हारे पंचो सुना लगाए कान। वाह। गाई कबीरा के दस्तान, एक ब्राह्मण के भा संतान। वाह। जल में अपने लाल को दीना है बहाय। अरे जल में बहाय दिया लाल के अपने, आगे कहि दस्तान सुना। जल में बहाय दिया लाल के अपने, आगे कहि दस्तान सुना। वेद बताता है कबीरा ब्राह्मण के लाल कहाय सुना। वही समय मा नारी सोचे कवन करी मंसान सुना। अबहीं बेटा पियड़ के अंदर कैसे लेई छिपाय सुना। एक लंकी लड़का जब जनमई हँसई दियत संसार सुना। धीरे धीरे समय बीत जो पूरा दिन चार सुना। वही समय मा लड़का पैदा नारी करे विचार सुना। नार व्यवहार लड़का समेत कतहु देई बहाय सुना। वही गाँव के आस पास मा रहा एक तालाब सुना। बीच बीच मा कमल खिले थे रहा खूब सोहाय सुना। वही तालाब के तीरे अपने लाल के दिया बहाय सुना। वही तालाब के तीरे अपने लाल के दिया बहाय सुना। वही समय मा नीरू नीमा जल भरने का आय सुना। जुअर जुअर से रुवई रहे नीरू का बड़ा सुनाय सुना। दया आई गई तब नीरू के लाल के लिया उठाय सुना। ये नहीं माई बाप बने कबीरा के भये सहाय सुना। और कथन किया गुरु माधो राम ने बिरहा दीन बनाए सुना। ए भैया, हाँ। एक ब्राह्मण के लड़की, हाँ, बिना बियाहे गवने के गर्भवती हो जात है। हाँ। माई हो। का भा तोहै? ई कौन बात बताए? हाँ? जब उनके बिना बियाहे गवने के लड़का पैदा हो जात बा, हाँ, हाँ। सोचत यहाँ हमका कलंक लागी है। हाँ। तो ऐसे बा। उस बच्चे को ऐसे नार व्यवहार सहित उठाए ले। हाँ, हाँ। ले जाए के गांव किनारे एक तालाब रहा। हाँ, हाँ। वही तालाब के किनारे बहाए के चली आवती है। हाँ। बच्चवा हो? हाँ भैया। अरे राम। वही समय मा नीरू नीमा, हाँ, हाँ। वही सागर में जल भरने के लिए जाते हैं। ओहो। तो बच्चा जोर जोर से रो रहा था। वाह। तब नीरू के दया आई गई। हाँ, हाँ, भाई, काहे ना? दौड़ के उस बच्चे को उठा लिया। वाह। लेकिन कवि जी को लिखना पड़ा। कैसे? अरे कथन किया गुरु माधो राम ने, हरे बिरहा दीन बनाए। जवन कबीरा के जानम बताए ना, जवन कबीरा के जानम बताए ना, जवन कबीरा के जान बताए ना, जवन कबीरा के जान। अरे नीरू अउ नीमा दुइनो परानी, वाह। अरे आज दिन खुशियाँ मनाए ना, राम आज दिन खुशियाँ मनाए ना, अरे आज दिन खुशियाँ मनाए ना, अरे आज दिन खुशियाँ। अरे हमका अभागिन का धन बड़ी भाग, का? जवन लाल का तलौना म पाए ना, जवन लाल का तलौना म पाए ना, जवन लाल का तलौना पाए ना, जवन लाल का तलौना। अरे एक संतान भगवान नाय देन, आज मोर तकदीरिया जोराए ना, आज मोर तकदीरिया जोराए ना, आज मोर तकदीरिया जोराए ना, आज मोर तकदीरिया। दोनों प्राणी बहुत खुश हो गए। वाह। भगवान एको हमरे औलाद नाय दे। वाह। आज हमार तोहार किस्मत जोराई गई बा। वाह। हरे चला दुइनो जने मिलके सेवा करी। वाह। औ कबो गिरधिन पे पनिया पियाए ना, कबो गिरधिन पे पनिया पियाए ना, कबो गिरधिन पे पनिया पियाए ना, कबो गिरधिन पे पनिया। अरे दूधवा पियावे, पलनवा झुलावे। वाह। अरे धीरे धीरे बाढ़ी आए ना, राम धीरे धीरे बाढ़ी आवे ना, राम धीरे धीरे बाढ़ी आवे ना, राम धीरे धीरे बाढ़ी। ना कबीर भय अतना। वाह। हरे निरहुनी मायन का पढ़ाए ना, राम निरहुनी मायन का। पढ़ाए ना राम निरहुनी मायन का, पढ़ाए ना राम निरहुनी मायन का। अरे अपना तो नीरू नमाज पढ़े जाए। वाह। हुआ अल्लाह नाम गोहराए ना, हुआ अल्लाह नाम गोहराए ना, हुआ अल्लाह नाम गोहराए ना, हुआ अल्लाह नाम गोहराए। ए भैया, धीरे धीरे वही बच्चा सयाना हो गया। वाह। पालन पोषण दोनों प्राणी मिलके किया, नीरू और नीमा ने। और उनका नाम रखा गया कबीर साहिब। वाह। ये बा भैया। एक दिन की बात है, नीरू नीमा। हाँ। बाबूजी, नीरू ने क्या किया कि मस्जिद में नमाज पढ़ने के लिए चले गए। तो कबीर साहब अपने पिताजी से पूछ रहे हैं। हाँ। क्या पूछते हैं? कैसे? अरे अपना तो नीरू नमाज पढ़े जाए, और हुआ अल्लाह नाम मन भाए ना, हुआ अल्लाह नाम मन भाए ना, हुआ अल्लाह नाम मने भाए ना, हुआ अल्लाह नाम मने। ए मास्टर, अरे एक दिन भेदवा लिए कि ताई कबीरा, वाह। अरे पिताजी का चला पछवाए ना, राम पिताजी का चला पछवाए ना, राम पिताजी का चला पछवाए ना, राम पिताजी का चला पछा। अरे कनवा पकड़ के उठे बैठे, वाह। अरे मुस्लिम धर्म का मनाए ना, राम मुस्लिम धर्म का मनाए ना, राम मुस्लिम धर्म का मनाए ना, राम मुस्लिम धर्म का। अरे कबीरा कहियन के भेद गन जान, वाह। यही तो कौनो कसूर कई डाए ना, यही तो कौनो कसूर कई डाए ना, यही तो कौनो कसूर कई डाए ना, यही तो कौनो कसूर कई। कबीर साहब सोच रहे हैं, वाह। हमारे पिताजी रोज रोज कहाँ जाते हैं? हाँ। एक दिन भेद लेने के खातिर बाबूजी, हाँ, उनके पीछे पीछे चल दिया। वाह। और नीरू पहुँच के मस्जिद में नमाज पढ़े लागे। हाँ। कान पकड़ के उठत बैठत है। वाह। अपने अल्लाह के नाम गोहरावत है। कबीर साहब वही मोहारा लग से खड़ा होई के देखत रहे। वाह। सोचत है कौनो गलती कई डारे है। हाँ, उठत बैठत है। कौनो गलती कई डारे है, ये कान पकड़ के उठत बैठत माफी मांगत। हाँ। हमसे कौनो गलती नाहीं भय बा। वाह। ये हमसे कान पकड़ के उठ बैठ ना जाए। ए भैया, ओए। कबीर साहब का कहेन, वही मोहारा के लगे लंबा लंबा लेट गए। जब नीरू नमाज पढ़ के बाहर निकलत है, हाँ। तो कबीर साहब से पूछत है, "ई बतावा, हाँ। और नहीं कि अल्लाह की बारी गोड़ कई के लेटा है।" वाह। नीरू कहेन, "ई बतावा, मैं तो अपने अल्लाह की पूजा करता हूँ, हाँ, हाँ भाई। और तुम मेरे अल्लाह का अपमान कर रहे हो। तुम्हें दिखात नहीं बा का?" हाँ भाई, और का? लेकिन पूजा कैसे करते हैं, बता रहे हैं। कैसे? हरे खुदा के सामने, हरे खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा, हाँ, खुदा के सामने, ओ खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। अरे पढ़े नमाज बाहर को निकले, कबीरा पड़ा उतान। वाह। और ढंग बना के खुदा के मेरे करता है अपमान। वाह। अरे तू कैसा ढंग बनाया, अरे आके मुसलमान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के, हाँ, खुदा के सामने, ओ खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। अरे यहाँ खुदा की माया, हैं? आंखें तेरी फूट गई जो इधर गोड़ फैलाया। फैलाया। अरे इधर मक्का मदीना, अरे लिखा है कुरान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। भैया क्यों करते तोड़ा मोड़ा? वाह। और जिस तरफ को तेरा खुदा न हो, उस तरफ को कर दे गोड़ा। अरे जब आके ढंग बनाया हो, वाह। अरे तुम्हारी जान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हाँ, खुदा के सामने, ओ खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। कबीर साहब कहते हैं, हाँ? अगर हम तोहरे अल्लाह के अपमान करत हन, हाँ। तो जौने तरफ तोहार अल्लाह ना होए, हाँ, हाँ। वही तरफ का हमार गोड़वा उठाई के घुमाई दा। ए भैया, हाँ। अब कबीर साहब का पैर उठा के पूरब से पश्चिम किया गया। वाह। जौने तरफ उनके पैर उठाए के करे, हाँ, हाँ, हाँ। वही तरफ उनके मस्जिद चली जाए। और का भाई, गोड़वा में चुम्बक लाग रहा होए। अच्छा, एका लगवाए तुहीं करे हो का? दादा लगवाए। अच्छा, चश्मा वाले। हाँ। साईं दादा भाई। हे, हे। ओए। ऐसा करते करते परेशान हो गए। वाह। तो कबीर साहब ने उत्तर क्या दिया? कैसे? अरे कंकड़ पत्थर जोड़ कर तू मस्जिद लिया बनाए, और त्यहाँ पर चढ़कर बांग देत क्या बहिरा हुआ खुदा। अरे सबके अंदर खुदा है। वाह। अरे सारे जहान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के, हाँ, खुदा के सामने, ओ खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। ए भैया, वाह। कबीर साहब कहत है, हाँ। ई बतावा, हाँ। इतने जोर से चिल्लात हा, हाँ। एक कंकड़ पत्थर जोड़ के तू मस्जिद बनाया है। हाँ। और माइक बांध के 4 बजे से अलार्म लगाओ। वाह, शुरू करत है। इतने जोर से चिल्लात है का तोहार अल्लाह बहिर है, सुन नहीं पड़त का? वाह। कंकरे और पत्थरे की मस्जिद में अल्लाह ना रहते। हाँ। अल्लाह सबके अंदर वास करते हैं। वाह। कबीर साहब ने इसका उत्तर दिया है बाबूजी। कैसे? ये जी मुल्ला नूर मोहम्मद की लगी ना तदबीर है। हाँ। और खड़े खड़े सब सोच रहे कोई संत फकीर है। अरे संतों के पीछे पड़ गए, अरे नाहक हैरान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के, हाँ, खुदा के सामने, ओ खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। कबीर साहब कहन बिना गुरु के ज्ञान ना होए भाई, बिना गुरु कहाँ ज्ञान होए? गोरू बछरू के बात नहीं बा, अरे गुरु के बात बा। अच्छा, अच्छा, गुरु। हाँ भैया। हाँ। बा। बिना गुरु के ज्ञान नहीं होत। हाँ। चला कहूँ गुरु कीन जाए। हाँ। तबे हमें तोहरी आत्मा के शांति मिले। सही है। हमरे तोहरे जीव के कल्याण होए। वो नहीं गुरु जी रास्ता बतइहैं। बा। अब कबीर साहब गुरु खोजे आएंगे। हाँ भैया। कैसे? लेकिन जात कहाँ है? कहाँ? अरे कबीरा कहे चला आगे चली राम। वाह। अरे छोड़ा हियाँ के वतनवा ना राम, छोड़ा हियाँ के वतनवा ना राम, छोड़ा हियाँ के वतनवा ना राम, छोड़ा हियाँ के। अरे रामानंद मशहूर वही समया मा। वाह। अरे पढ़त रहे बेदवा पुरनवा ना राम, पढ़त रहे बेदवा पुरनवा ना राम, पढ़त रहे बेदवा पुरनवा ना राम, पढ़त रहे बेदवा। अरे रामानंद की कुटिया के ऊपर, वाह। अरे पहुँच गवा कबीरा ललनवा ना राम, पहुँच गवा कबीरा ललनवा ना राम, पहुँच गवा कबीरा ललनवा ना राम, पहुँच गवा कबीरा। ये मास्टर, हाँ? रामानंद की कुटी पे कबीर साहब पहुँच गए। हाँ, हाँ। और रामानंद के पैरों पे भराए पड़े। कहन, "बाबा, हमका राम नाम सुनाइ दा।" हाँ। अरे कबीरा कहे, "बाबा, राम नाम सुनाई दिया।" हाँ। अरे आपन बताई दिया ज्ञानवा ना बाबा, आपन बताई दिया ज्ञानवा ना बाबा, आपन बताई दिया ज्ञानवा ना बाबा। नमवा बतावा। वाह। अरे तोहरे माता पिता के कवन नमवा ना, तोहरे माता पिता के कवन नमवा ना, तोहरे माता पिता के कवन नमवा ना, तोहरे माता पिता के कवन। बाबा कहिन पहले आपन नाम बतावा। हाँ। तुम्हारे माता पिता के क्या नाम है? अरे कबीरा कहे, हे मास्टर। कबीर साहब कह रहे, बाबा, हाँ। हमारा खानदान मुसलमान का है। कहना बा। कैसे? अरे हमार खानदान अहै मुसलमान के बाबा। वाह। अरे चियला बनावा अपनवा ना राम, चियला बनावा। अपनवा ना राम चियला बनावा, अपनवा ना राम चियला बनावा। कबीर साहब कहें हमारा खानदान मुसलमान का है। हाँ। राम भैया, इतना कहते परलय होइ गए। हाँ, हाँ। बाबा कहें जितनी जल्दी हो सके हमरे कुटिया से भाग जा। हाँ, हाँ, हट जा यहाँ से। भागा, तू मुसलमान हुआ। तोका गुरु मंत्र ना मिले। हाँ। ए भैया। हाँ। लेकिन कहना बा। कैसे? बाबा कहे जल्दी भाग गुरुद्वारा से। वाह। भर भन भवा सब भोजनवा। कबीर साहब का रामानंद अपनी कुटिया से भगा दे। कबीर साहब सोचत है, हाँ, हाँ। अब कहाँ के जाई? हाँ, हाँ, भाई, और का? अब उनका कुछ ना सुझात बा। ना। लेकिन देखा, एक उपाय सोच लेंगे। कैसे? का सोच लेंगे भैया? कैसे? अरे रामानंद के नियम रहा रोज के। वाह। ए भैया। अरे रामानंद के नियम रहा रोज के। अरे गंगा करैया से ननवा ना राम, गंगा करैया से। ननवा ना राम गंगा करैया सा, ननवा ना राम गंगा करैया सा। अरे होत सबेर वही सीढ़िया के ऊपर। वाह। अरे पड़ा रहा कबीरा ललनवा ना राम, पड़ा रहा कबीरा ला। ललनवा ना राम पड़ा रहा कबीरा ललनवा ना राम पड़ा रहा कबीरा। रामानंद के रोज के नेम रहा। हाँ। सवेरे 4 बजे गंगा नदी में स्नान करे जात रहे। वाह। भिनौखवा हो। हाँ भैया। और कहवा संझाइनवा जात रहे का? हम तो सही भैया, सवेरे वही 8-9 बजे नहाई थे। लेकिन वो 4 बजे जात रहे। हाँ। यानी कबीर साहब का कहेन भैया? का कहे? वही घाटे पे सीढ़ी के ऊपर लंबा लंबा लेट गए। यहाँ से रामानंद स्नान करे जात है। हाँ। तब का होत बा? कैसे? अरे होत सबेर वही सीढ़िया के ऊपर। वाह। अरे पड़ा रहा कबीरा ललनवा ना राम, पड़ा रहा कबीरा ला। ललनवा ना राम पड़ा रहा कबीरा ललनवा ना राम पड़ा रहा कबीरा। अरे छतिया पे पाँव पड़ा कबीरा चिल्ला। बड़े जोर जोर कई के कारनवा ना, बड़े जोर जोर कई के कारनवा ना, बड़े जोर जोर कई के कारनवा ना, बड़े जोर जोर कई के। जब रामानंद के पैर भैया उनके ऊपर पड़ा, कबीर साहब के ऊपर, हाँ। तो बड़े जोर से चिल्लाने। जैसे जोंक चिल्लाए। हाँ, कहे जोंकिए चिल्लाबे करत है। जकरे लागत तो चिल्लात है। नहीं, वो तो चिल्लाबे करे। वो है कहा तहाँ। कहना बा। कैसे? अरे बाबा कहे कौनो जानवर दबाई गवा। हाँ। अरे अब ना बचे यह कई जनवा ना राम, अब ना बचे यह कई। जनवा ना राम अब ना बचे यह कई। जनवा ना राम अब ना बचे यह कई। अरे बाबा कहे बच्चा राम राम करा। वाह। मोर धोखे मा परिगा चरनवा ना, मोर धोखे मा परिगा चा। रनवा ना मोर धोखे मा परिगा चरनवा ना मोर धोखे मा परिगा। ए भैया, बाबा कहेन बच्चा राम राम करा। हाँ। हमार पैर तोहरे ऊपर धोखे में पड़ा है। और का भाई? अरे गुरुवर बोले राम राम, कबीरा कहाई कि बन गा काम। जब बाबा कहेन बच्चा राम राम करा तो कबीरदास उठ के खड़ा होइ गए। कहेन बाबा हमार काम बन गया। अरे और का? यह राम नाम सुनावे खातिर हमका अपने कुटिया से भगाए दिहो। हाँ। आवाज आई कि हमका घाटे पर राम नाम सुनाई दिहो। अब तू हमार गुरु, हम तुहार चेला। रामानंद का मजबूर होई के आपन चेला बनावे के पड़ा। और का भैया? कबीर साहब के लइके अपने कुटिया में जात है। हाँ। एक तर्ज बा। कैसे? हर झुमका गिरा रे, ओहो हो। अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। बरेली की बाजार में झुमका गिरा रे, बरेली की बाजार में। झुमका गिरा रे बरेली के बाजार। झुमका गिरा रे बरेली की बाजार में, झुमका गिरा रे बरेली की बाजार में। ए भैया, बा। यही तर्ज में कहना बा। अरे सुनाए दिहो रे, आहा। अरे सुनाए दिहो रे, धोखे मा राम नमवा, सुनाए दिहो रे। धोखे मा राम नमवा, सुनाए दिहो रे, धोखे मा राम नमवा, सुनाए दिहो रे, धोखे मा राम नमवा, सुनाए दिहो रे, धोखे मा राम नमवा। अरे सब चेले मिल काम करत ही, करे न तोड़ा मोड़ी। हाँ। और कबीरा तो कुछ काम करे ना, घूमे खोरा खोरी। और घूम के आके रोटी खा के करते हैं बरजोरी। अरे सरकाए दियो रे, सरकाए दियो रे, थाली सबके समनवा। जियो, जियो। दियो रे, थाली सबके समनवा, सरकाए दियो रे, थाली सबके समनवा। सरकाए दियो रे, थाली सबके समनवा। सरकाए दियो रे, थाली सबके समनवा, सरकाए दियो रे, थाली सबके समनवा। ए भैया, बा। कुटिया में जितना चेला रहा, सब मिलके काम करे। हाँ। कबीर साहब कौनो काम न करे। और का? बस वो खाई लिए, यहर वहर घूमे। हाँ भाई। कहूँ वही बगिया में, कहूँ वही बगिया में। हाँ, छोटका साँड़ अस। हे, हे। बा। आपन खाई थरियो न मांजे। हे। वो नहीं चेला के आगे सरकाई दिए कि लइ जा मांजा धोवा। बा। जितना चेला रहे सब परेशान होइ गए। हाँ, और का भाई? कहीं जब से नौका चेला आवा है। हाँ, हाँ। तब से सबका परेशान किहे बा। अरे, सब परेशान खुदे हैं। कौनो काम नहीं करत। हाँ, हाँ। चला गुरु बाबा से बतावा जाए। हाँ। लेकिन जाके गुरु बाबा से शिकायत करते हैं, कहना बा। कैसे? अरे सब चेले मिल करे शिकायत गुरु से बारी बारी। हाँ। और जवन तू बाबा चेला मुड़िया वहाँ से गइल हारी। अरे बाबा ने खूब फटकारा बड़का बना पुजारी। पुजारी। अरे बताई दियो रे, बताई दियो रे, कल से मांजे बर्तनवा। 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 सब चेला मिलके बाबा जी के पास गए। हाँ। कहिन, बाबा, हाँ? जब से नौका चेला आवा बा, हाँ, हाँ, हाँ। ये परेशान कई देहे बा। अरे, हाँ। एकदम। कौनो काम नहीं करत। हाँ, हाँ, हाँ। और देखा, हाँ। चेला के बात सुन के बाबा जी कबीर साहब के पास पहुँचे। अच्छा। बाबा कहिन, कबीर साहब, हाँ? ई नानी के ननियाउर न आए, हाँ। ई गुरुद्वारा आए। और का? हियाँ बिना कुछ काम के भोजन ना मिले। कल से तुहार ड्यूटी लागे बर्तन मांजे खातिर। और का? कबीर साहब कहेन, बाबा, हाँ? कौनो बात नहीं बा। हाँ, बर्तन में मांजब। हम कल से बर्तन मांजा करब। सही है, और का? सबेर होई गवा। हाँ। लइके जितना बर्तन रहे, हाँ, हाँ। गुरुद्वारा के, उका लइके मंजनौरा पे हाँ। बैठ गए। और लइके भूसी जुट गए रगड़े। या। और ऊपर ऊपर मांज देन भैया। हाँ। और अंदर में मंजबे नाहीं भई। वो हाथन पहुँचा हुए। अच्छा। गहिर रहा भाई। हे, हे। लुटावा, लुटावा। जब भी ऊपर ऊपर मांज देन भैया। हाँ। और अंदर में मंजबे नाहीं भे। वाह। ले जाए के सारा बर्तन रसोइया में रखी आए। या। गुरु बाबा के प्यास लगी। ए! एक चेला से कहेन, बच्चा, एक लोटा पानी लेके आवा। हाँ, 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 हाँ। जब चेला पहुँचत बा रसोइया में, हाँ, हाँ। देखत बा, ऊपर ऊपर चमकत बा, अंदर में दाल भात लागल बा। हे, हे। हाँ। चेला गए बाबा के पास। हाँ, हाँ। कहिन, बाबा, हाँ। चल के देखा, हाँ। ई नौका चेला बर्तन कैसे मांजे बा। ए! ए भैया। वाह। तो बाबा कबीर साहब के पास पहुँचे। हाँ। और कबीर साहब से कहिन, ई बतावा। हाँ। ई ऊपरे ऊपरा धोया, भितरिया में काहे ना धोया? कबीर साहब कहेन, बाबा, हाँ। ई ऊपरे ऊपरा सबही धोवत है। सही है, सही है। ऊपरे ऊपरा सब केहू धोवे, तेल लगावे, साबुन लगावे। हाँ, हाँ। साबुन चलावे, केस निखार। और का? गमकौआ तेल लगावे। और का? सेंट मारे। बाजार वाला तेल लगावे, बाजार वाला। बाजार वाला नहीं, बजाज वाला। अच्छा, जो पुड़ियो में आवत है। हाँ, हाँ, ओका बजाज वाला बोलत है। अच्छा, अच्छा। ए भैया, ओए। ये ऊपरे ऊपरा सब केहू धोवत है। बा। भितरिया में केहू ना धोवत। वाह, भाई, हाथ, हाथ। जितना कूड़ा कबाड़ बा, हाँ, हाँ। सब भीतर इनका। सब भीतर इनका। सब भीतर इनका। सब भीतर इनका। काव काव चला बा? जैसे बाबा गुटखा, संजुआ, पुकार, पलंग तूर, खटिया तूर, बेड तूर। एकर फैक्ट्री कहाँ खुली बा? यही आकाशवाणी बगलिया फैजाबाद में। अच्छा। और का? पलंग तूर, खटिया तूर, बेड तूर। हाँ, हाँ, गुटखा है भैया। आए! पूजा चला बा। हाँ, हाँ। आए जहर, लेकिन ओके नाव पूजा। जितना कूड़ा कबाड़ सब भीतर इनका। सब भीतर इनका। यही लिए हमहू ऊपर ऊपरा धोए दे। ए मास्टर, ये बात रामानंद को मंजूर करना पड़ा। कहेन, बच्चा, बात सही कहा था। बात सही है। हे! ओए! कल से तुहार ड्यूटी लागे चौका लगावे खातिर। कहेन, बाबा कहते हैं, बच्चा, हम कैसे तुहे समझाई, और पूरा काम अधूरा करता ना कह लिया मुड़ा। और कल से बच्चा गुरुद्वारा में करना साफ सफाई। अरे लगाए दियो रे, लगाए दियो रे गुरुद्वारा में पोतनवा। लगाए दियो रे गुरुद्वारा में पोतनवा, लगाए दियो रे गुरुद्वारा में पोतनवा। लगाए दियो रे गुरुद्वारा में पोतनवा, लगाए दियो रे गुरुद्वारा में पोतनवा, लगाए दियो रे गुरुद्वारा में पोतनवा, लगाए दियो रे गुरुद्वारा में पोतनवा। बाबा कहेन, कल से तुहार ड्यूटी लागे चौका लगावे खातिर। बा। कबीर साहब कहेन, बाबा ठीक बा। ठीक बा, ठीक बा। हम काल से चौका लगावा करब। सही है, और का? ए भैया, हैं? और रसोइया में बैठा सोचता है, हाँ। ई चौका लगावे खातिर पानी कहाँ से लाई? हाँ, सही है, और का? अगर देखा नदी के पानी लाई थे, हाँ, हाँ। तो एमा तमाम मेर के जानवर जुठा रहे। सही है भैया। वही मुर्दा बहा चला जात ही। हाँ, और का? नदी के पानी ठीक नहीं बा। ना, ना, हाँ। अगर ताले के पानी लाई थे, हाँ, हाँ। तो वहू के वह दशा बा। सही है, हाँ, मेघा मेघी जुठा रहे हैं सब। सही है। अगर कुआं के पानी लाई थे, हाँ। तमाम मेर के कीड़ा मकोड़ा, मेघा मेघी सब जुठा रहे। सारे लीलगा, सारे जुठा लीलगा। इनके हियाँ कुआं में लीलगा पानी पिए अरे, बरसात मौसम बा भैया, पानी ऐसे उतरा आवा बा। अच्छा। बड़ा एकदम आई। हाँ, भाई। कतौ के पानी फर्च नहीं देखान। हाँ, हाँ। कबीर दास का कहेन भैया? का कहेन? वही रसोइया में पेशाब कई मारे। हाँ। लइके पोतना। हाँ, जुटी गए लगा रहे। सगरो रसोइया चमाचम। अरे भाई, का करे, टोटी के पानी पाए रहा है। अच्छा। हाँ। ओए। एक जने चेला आड़े से देखत रहा है। बा। अब उनके रहाइश ना होत बा। देखे के बाद हमरे रहाइश ना हो तो उनके रहाइश कहाँ होई? हाँ, बतिया सही बा। वही कहा था। दौड़ा दौड़ा गए बाबा के पास। हाँ। कहिन, हे बाबा, देखा नौका चेला तोहार चौका कैसे लगाए बा। वाह। बाबा कहिन, का कइ डारिस? हाँ, का कहिस? तो चेला बतावत बा, हरे कबीरा हरामजादा, हरे कबीरा हरामजादा, चौका म मूत मारी, कबीरा हरामजादा। चौका म मूत मारी कबीरा हरामजादा, चौका म मूत मारी कबीरा हरामजादा। ए चौका म मूत मारी कबीरा हरामजादा। चौका म मूत मारी कबीरा हरामजादा, चौका म मूत मारी कबीरा हरामजादा। ए भैया, हाँ। इतना सुन के बाबा पहुँचे कबीर साहब के पास। हाँ। कहिन, कबीर साहब, ई बतावा, हाँ। अबहीं ले तू बर्तनवे उल्टा सीधा मांजे रहा। हाँ, हाँ, भाई, और का? अभी काऊ कई डारा? मारे सब रसोइया भरभंड होई गए। हाँ। कबीर साहब कहिन, बाबा, हाँ। नाराज जिन हुआ। और का? पहले मेरी बात ध्यान से सुनो। हाँ। कबीर साहब कहिन, बाबा, कैसे? हरे मूत से हम भी, हर मूत से तुम भी, हर मूत से संसारा कहो बाबा। मूत से संसारा कहो बाबा, मूत से संसारा कहो, हाँ, मूत से संसारा कहो बाबा, मूत से संसारा कहो बाबा, मूत से संसारा कहो बाबा, मूत से संसारा कहो बाबा। कबीर साहब कहन बाबा, आय? यहाँ से केहू न्यारा नाई बा। हाँ। यही से तुहू आवा हा तो आज बड़का पुजारी बन के बैठा है। भाई, निपोरी भाव की। ओए। सारा संसार इसी से आया है। ये बात रामानंद को मंजूर करना पड़ा। हाँ। बाबा कहन, बच्चा बात सही कहा था। हाँ, हाँ, हाँ। कबीरा कहा कि हरे गुरुजी, हम तोहरे चरणवा, वाह। और तोहरे खातिर मात पिता के छोड़ दिहले गोहनवा। और अच्छा बच्चा सालिक राम क लइके अपने समनवा। करावई बदे गंगा माया सननवा। कबीर साहब कहन बाबा, आय? तोहरे खातिर आपन घर द्वार, हाँ। महतारी बाप सब छोड़ दे। हाँ। अब बतावा बाबा, हम कहाँ के जाई? बताओ। बाबा कहन, बच्चा सब काम छोड़ा। हाँ, हाँ। साँड़ बछवा हाँको। हट। अच्छा, नहीं। हाँ, कहे साँड़ बछवा हाँकब जरूरी बा। एक ड्यूटी है भैया। हाँ, ड्यूटी तो है भैया, सबका चौकीदारी दे दे हैं। हाँ, तो। नौकरी घर घर मिल गए बा। वाह भैया। हे मास्टर। हाँ। लेकिन देखा, बाबा कहन एक काम बा तोहार। का हो? कल से सालिक राम के ले जाए के गंगा नदी में स्नान कराए के लावे के। और का भाई, सही है। कबीर साहब कहन बाबा ठीक बा। हाँ। सबेरा होई के बाद सालिक राम के उठाई के वही डगरी मा हाँ, रख ले। उनका लइके चल पड़े गंगा नदी में स्नान करावे। वाह। ए भैया, लइके जात रहे, रास्ता में एक जमुनी के पेड़ मिला। हाँ, हाँ। वह मा जामुन पाक रहा है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, पेड़वा मा। हाँ, पेड़वा ही ठोरिया बाया। हाँ, हाँ, तो जुआन। अरे, पाक तब है हो। हाँ। ले जाओ। जब करिया करिया जामुन देखिन, हाँ, भाई, काहे ना? तो मुँह में पानी आइगा। ओ, मुँह में। और कहाँ आवत है? ये हमें सबके अखियम भरी भरी होता है भैया, मारे कष्ट के होता है, बहुत तगड़ा। अच्छा। हाँ, मारे। हाँ। कबीर साहब सोचत है, हाँ। ये जामुन खाए कैसे मिले? वाह। उनका कुछ नहीं सुझाल। हाँ। सालिक राम को उठाई के, हाँ। सालिक राम को उठाए ले। हाँ। अच्छा। और बहाय बहाय जामुन तूरा शुरू कर दे। मार भका भक, मार भका भक। और एक दाय मारी सालिक राम वही पेड़े पर अटक गए। लेओ। विचार करो। ये पेड़े पर अटक गए तो कबीर साहब अब का करें? हाँ। सोचत है केका लइके जाई। हाँ, हाँ। और गुरु बाबा पूछिहैं तो कौन जवाब दे? वाह। ए भैया, लेकिन तर्जिया बहुत पुरान बा। कैसे हो? हर लागी लहंगा में आग, बुझाई कैसे लागी लहंगा में आग। बुझाई कैसे लागी लहंगा में आग, बुझाई कैसे लागी लहंगा में आग। बुझाई कैसे लागी लहंगा में आग, बुझाई कैसे लागी लहंगा में आग। बुझाई कैसे लागी लहंगा में आग, बुझाई कैसे लागी लहंगा में आग। हाँ। अरे गुरु बाबा हमसे पूछिहैं। वाह। अरे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं। और तब तो कबीरा बैठा सोचे लागल अपने मानवा। तब तो कबीरा बैठा सोचे लागल अपने मानवा। तब तो कबीरा बैठा सोचे लागल अपने मानवा। ओ ना कई का हम लायन गंगा करे असननवा। ना कई का हम लायन गंगा करे असननवा। ना कई का हम लायन गंगा करे असननवा। अरे केका लइके कुटिया मा, ओहो। अरे जाई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं। ए भैया, कबीर साहब बैठा विचार करते हैं। वही समय भैया का होत बा? का होत बा? और यतने पे एक ठी जामुन गिरी करिया करिया। यतने मा एक ठी जामुन गिरी करिया करिया। यतने मा एक ठी जामुन गिरी करिया करिया। और ऊपरा देखै निचवा देखै, देखै चारों ओरिया। ऊपरा देखै निचवा देखै, देखै चारों ओरिया। ऊपरा देखै निचवा देखै, देखै चारों ओरिया। अरे श्री सालिक राम के, अरे दोहाई ऐसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं। ए भैया, हाँ? कबीर साहब बैठा विचार करते हैं। हाँ, हाँ। यतने भी एक ठवर जामुन भैया उनके अगवे आए। हाँ, गिरी आए के भाग का थे। हाँ, जाना पहाड़ फाड़ परा। ऊंचे से आई, झोपवा सहित आई। अच्छा। हाँ। ए भैया, हाँ? जब करिया करिया जामुन देखत है, हाँ, हाँ। तो सोचत है हमार काम हाँ, बन गया, बन गया। करिए करिया सालिक रामो बाटे। हाँ, हाँ। और करिए करिया जमुनियो बा। सही बात। सालिक राम के बदले में यह जामुन ले चल के गुरु बाबा के आगे धर दिया। और बताए दे सालिक राम का नौहा जाए। ए भैया, ओए। अरे माजे माजे पाँव धर सर पे डलरिया। माजे माजे पाँव धर सर पे डलरिया। माजे माजे पाँव धर सर पे डलरिया। ओ मुस्की काटत कबीरा चाला पकड़े डगरिया। मुस्की काटत कबीरा चाला पकड़े डगरिया। मुस्की काटत कबीरा चाला पकड़े डगरिया। अरे श्री सालिक राम के, हाँ। अरे सफाई ऐसे, अरे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं। और कबीरा पहुँचा जहवा तहवा रहा गुरुद्वारा। कबीरा पहुँचा जहवा तहवा रहा गुरुद्वारा। कबीरा पहुँचा जहवा तहवा रहा गुरुद्वारा। और जाए के ने गुरु जी के अगवा उतारा। जाए के ने गुरु जी के अगवा उतारा। जाए के ने गुरु जी के अगवा उतारा। अरे पूछे गुरु बाबा, हर नहवाई कैसे, हर गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे गुरु बाबा हमसे पूछिहैं। ए भैया, ओए। ले जाए के उहे डलरी गुरु बाबा के आगे धाई दे। कहेन ला बाबा सालिक राम का नौहाय लाए। ए भैया, ओए। गुरु बाबा कहेन बच्चा के लोटा पानी लेके आवा। हाँ, हाँ भाई, कि चाहूँ। हाँ, एक दाई हमहू नौहाय ले। खर्चुआ ले भाई। एक लोटा पानी लेके आए, वह जामुन ठाए गुरु बाबा के हाथे मा रख दे। और गुरु बाबा उनका खूब रगड़ रगड़ या। धोवे लागे। और दुई दाई खसरिन उनके खलरी वलरी निकुल पुकुली गए। उनके हाथे में बचा हुआ है जमनी वाला पिया। बाबा सोचत है कैसन आए। हाँ, हाँ, तो करिया करिया लाल हो गए। बाबा कहेन बतावा सालिक राम के कैसे नौहाया कि सालिक राम सरि गे। होय। तो कबीर साहब कहें सुना बाबा। हाँ। अरे पुनि पुनि तुलसी पुनि पुनि पानी, सालिक राम सरि गे हम ना जानी। कबीर साहब कहेन बाबा, आय। ई तोहार सतई पीढ़ी आ नौहावती बा। हाँ, सही है, सही है। और तुहू नौहौते यहाँ। हाँ, हाँ, भाई, और का? ई सतई पीढ़ी तक नौहावत चली आई। हाँ, हाँ। जब नहात नहात सरि गए तो हम का करी? हाँ, और कहाँ ले बर्दाश्त कर रहे हैं? हाँ। तो गुरु बाबा कहेन कबीर साहब ई बतावा, हमका सिखावत हा? हमरे हाथ में जमुन के बिया दई के कहा कि सालिक राम हो। हाँ, और का? जहाँ सालिक राम का बहाए हुआ, जल्दी से जाए के लइके आवा। सही है। नहीं तोहरे बदन पे एक चमड़ी न रहे आज। कबीर साहब भगे वही जमुनी के पेड़ एक तरे। हाँ, खाए रहा है। हाँ भैया, हाथ जोड़ के सालिक राम से विनती करत हे। हाँ। कैसे? कैसे? सालिकराम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे लारे। ए सालिकराम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे लारे। सालिकराम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे, दुखित मोर मनवा हे लहरी, दुखित मोर मनवा हे लहरी। सालिकराम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे लहरी। सालिकराम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे लहरी। अरे बोले कबीर दास तुहीं पे लगाए आस। हाँ, बोले कबीर दास तुहीं पे लगाए आस। बोले कबीर दास तुहीं पे लगाए आस। अरे तुहीं आ सबसे सयनवा दुखित मोर मनवा हे लहरी। ए तुहीं आ सबसे सयनवा दुखित मोर मनवा हे लहरी। तुहीं आ सबके समानवा दुखित मोर मनवा हे, दुखित मोर मनवा हे लहरी, दुखित मोर मनवा हे लहरी। तुहीं आ सबके समानवा दुखित मोर मनवा हे लहरी। तुहीं आ सबके समानवा दुखित मोर मनवा हे लहरी। हे मास्टर, हाँ। कबीर साहब हाथ जोड़ के विनती करता है सालिक राम से, वाह। जहाँ कहूँ बैठा हुआ, नीचे उतरि आवा, नहीं आपन जान गंवा दे। हे मास्टर, हाँ। अरे बैठा कौने डरिया, ना लगावा देरिया। बैठा कौने डरिया, ना लगावा देरिया। बैठा कौने डरिया, ना लगावा देरिया। अरे तुहीं आ सबसे सयनवा दुखित मोर मनवा। अरे। ए तुहीं आ सबसे सयनवा दुखित मोर मनवा हे लहरी। तुहीं आ सबसे सयनवा दुखित मोर मनवा हे, दुखित मोर मनवा हे लहरी। दुखित मोर मनवा हे लहरी। तुहीं आ सबसे सयनवा दुखित मोर मनवा हे लहरी। तुहीं आ सबसे सयनवा दुखित मोर मनवा हे लहरी। ए भैया, हाँ। यह देखा, कबीर साहब कहेन, बाबा, अगर आज ना होबा, हाँ, हाँ। सालिक राम से कहत है, अगर ना होबा, हाँ, हाँ। तो आपन जान गंवाए देब। आय हाय। कबीर साहब के पुकार सुन के सालिक राम पेड़े पर से उतर आए। उतर आए। तो उनका वही अंगोछा मा हाँ, हाँ, पुटकी आइन। बांध लेहे। ओहो। कहेन, "चला, तू अपने मन के नहाए ला।" और का भाई? और ले जाए के बीचों बीच नदी मा बहा दे। कहेन, "तू आज अपने मन से जब नहाए के निकरि अउबा, हाँ, हाँ। तबे तुहका लइके चलब।" और का, जान लियो, भैंस दुहब दे वही मा। हाँ भैया। नहाए लियो आज। हे मास्टर। ओए। अब यहर सालिक राम का इंतजार करता है। वाह। वहर गुरु बाबा कुटिया में इंतजार करता है। सालिक राम आवे तो हमार भोग लागे। ए भैया, तब देखा गुरु बाबा लइके सोटा निकल पड़े। वाह। एक तर्ज बा। ए भैया, तो गुरु बाबा पहुंचे नदी किनारे पर। वाह। कबीर साहब भैया गहरी नींद में सोवत रहे। हाय। सालिक राम के इंतजार करत रहे। हाँ। निकर के आवत लइके चली। वाह। बाबा पहुंचे, सोटा ले रहे, हुरियाइन। या भाई पंजरी। हे। उठा हो। कबीर साहब उठ के खड़ा भे। हाँ। बाबा कहेन, बतावा सालिक राम कहाँ? ओहो। तो कबीर साहब जवाब का देत है? अरे ना जानी राम, अरे ना जानी राम, बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम। बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम, बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम। बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम, बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम। बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम, बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम। अरे ना जानी राम, वाह। अरे ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम। सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम। चार चेला अवर पहुँच गए। हाँ। बाबा से का कहत है? हाँ। अरे तब तो कहा बाबा, चेला अच्छा बा हमरा। हाँ। और तब से गुरु बाबा मोर कई दिहा। अरे जतने माना जाना, वतने खोपड़ी पे चढ़ी गे, ना जानी राम, सालिक राम कहाँ फिर गे, ना जानी राम। सालिक राम कहाँ फिर गे, ना जानी राम, सालिक राम कहाँ फिर गे, ना जानी राम। राम कहाँ फिर गे, ना जानी राम, सालिक राम कहाँ फिर गे, ना जानी राम। सालिक राम कहाँ फिर गे, ना जानी राम, सालिक राम कहाँ फिर गे, ना जानी राम। चेला कहन बाबा, तब तो इनके बड़ा मान जान किहा। और का? जब से नौका चेला आवा है, हाँ। तब से हमार सबके कमरई कई दिहा है। हे मास्टर, बा। तब तो गुरु बाबा कबीरा के पकड़े दुई नौ कनावा। औ कबीरा कहे काहे न अउते हो सालिक रमावा। कबीर साहब कहन सालिक राम, हाँ? जे गुरु बाबा हमका मारे डरिहैं तबे अउबा। हाँ। हे, हाँ। अरे सालिक राम आई गए, अरे गंगा से निकरी के, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर के, ना जानी राम। सालिक राम कहाँ गिर के, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर के, ना जानी राम। सालिक राम कहाँ गिर के, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर के, ना जानी राम। सालिक राम कहाँ गिर के, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर के, ना जानी राम। गुरु बाबा के गुस्सा आई गए। और का सुगानी भाई? और भाई सोटा ले रहा है, तीन चार सोटा मारे। भर, भर। कबीर साहब कहन, सालिक राम, हाँ? जब गुरु बाबा मार डरिहैं तबे अउबा। हाँ, हाँ, भाई, और का? कबीर साहब के पुकार सुन के सालिक राम गंगा नदी से निकल के साक्षात प्रकट हो गए। हाय, हाय। रामानंद ने कहा, धन्य हो कबीर। और का? धन्य हो। तुम्हारे जरिए आज मुझे सालिक राम का दर्शन मिला। हाँ। इतना दिन से हम पूजा पाठ करत हन, हाँ। मगर आज तलक हमका दर्शन नहीं मिला। तभी से कबीर साहब की पदवी संसार में बहुत बड़ी हो गई। हाँ, ऊंची हो गई भाई। ये मास्टर, वाह। सालिक राम के लेके गुरु बाबा अपने कुटिया में पहुंचत हे। वाह। तब गुरु बाबा के भोग लागत बा, लेकिन कहना बा। कैसे? अरे सालिक राम गुरुद्वारा में आई गए, अरे सालिक राम गुरुद्वारा में आई गए, अरे तब बाबा भोगवा लगावा ना राम, तब बाबा भोगवा लगावा ना राम, तब बाबा भोगवा लगावा ना राम, तब बाबा भोगवा। तब बाबा भोगवा लगावा ना राम, तब बाबा भोगवा। लगावा ना राम, तब बाबा भोगवा लगावा ना राम, तब बाबा भोगवा। अरे कबीरा कहे कि अरे गुरु बाबा, हाँ। अरे और काम हमका बतावा ना राम, और काम हमका बतावा ना, अरे और काम हमका बतावा ना राम, और काम हमका। कबीर साहब कहेन, बाबा, तीन काम बताया, तीनों काम पूरा कई के दिया। और का पूरा कियन भाई? हमका चौथा काम बतावा जाए। और का? अरे चौथा काम गुरु बाबा बतावे, अरे जाओ दूधवा मांग के लई आवा ना, जाओ दूधवा मांग के लई आवा ना, जाओ दूधवा मांग के लई आवा ना, जाओ दूधवा मांग ले। गुरु बाबा कहन, बच्चा, चौथा काम तुम्हारा यही है। हाँ। गांव से रोज सवेरे दूध मांग के लावा किहा। बा। कबीर साहब कहन, बाबा, ठीक बा। हाँ। सबेरा होई गवा, लइके कमंडल। हाँ, हाँ। और का भाई? और जाए के एक गांव में पहुंचे एक जने अहिरे के दुआरे। हाँ, हाँ। अहिरे के? हाँ भैया। हाँ, हाँ, हाँ। संजोग बस दोनों जने दुआरे बैठा रहा है। हाँ, हाँ। कबीर साहब कहेन, अबे नहीं से ठीक आई। दोनों परानी? हाँ, हाँ भैया, दोनों परानी। ओहो। दुआरे बैठा रहा है, भैंस काफी राखे रहा। हाँ, हाँ, भाई, ये बा। हाँ। सोचत है कि लावा नहीं से दूध मांगी। हाँ, और का, सही है। हाँ? तो दूध मांगत कैसे है? कैसे? अरे थोड़ा सा दूध दे दो, अरे ये मांग है हमारा, हम मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा। मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा, मर जाए भैंस बड़ा वरदान। हाँ, वरदान है हमारा, वरदान है हमारा। मर जाए भैंस बड़ा वरदान है हमारा, मर जाए भैंस बड़ा वरदान है हमारा। इतना कहते परले होइ गए, दोनों परानी लइ ले सोटा। हाँ, ये दिन। कहन मारे का तो मार का। दूध दी आशीर्वाद करियर देता है। हाँ। ए भैया, लेके सोटा रखते। हाँ। कबीर साहब भाग के सवाने में खड़ा भए। हाँ, अच्छा, हुआ। हाँ, डिग्री कॉलेज के पहुँच गए। अरे, का बताओ? ओए। अब हुआँ सवाने में बैठा सोचत है, अब का करी? हाँ, हाँ। हे मास्टर। दूध कहाँ मिले? अरे दूधवा दहियवा कतौ नाई पावै। वाह। अरे कबीरा मुँहा लटकावा ना राम, कबीरा मुँहा लटकावा ना राम, कबीरा मुँहा लटकावा ना राम, कबीरा मुँहा लटका। अरे रस्ता में एक ठवर गैया मरी रहे। अरे कबीरा खुशी होई जावा ना राम, कबीरा खुशी होई जावा ना राम, कबीरा खुशी होई जावा ना राम, कबीरा खुशी होई। रास्ता में एक ठी गाय मरी रहे। हाँ। वो गाय वाली सासर पड़ी रहे। सासर? हाँ भैया, हड्डिया है। अच्छा, हड्डिया। तो कबीर साहब सोचता है, हमार काम बनेगा। अरे खाली ससरिया ठठरिया कबीर दास। वाह। अरे कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने। अरे लई जाए के सासर गुरुद्वारा में उतार दिए। वाह। अरे गुरु कहाँ खेला देखावा ना राम, गुरु कहाँ खेला देखावा ना राम, गुरु कहाँ खेला देखावा ना राम, गुरु कहाँ खेला। वह गाय वाले सासर लइके कबीर साहब पहुँचे गुरुद्वारा मा। पटक दे, ले आओ। कबीर साहब कहेन, बाबा। हाँ। ले नोच नोच खाओ। नोच नोच खाए ना कहत। अच्छा, अच्छा। कहेन, लिया बाबा, दूध दही बल भई खा। अच्छा, दूध दही खा। पड़ोसी माठव लई जाई है। हाँ। जितना चेला है, हाँ, हाँ। तोहरे कुटिया में, हाँ, हाँ। केहू से कह दिया कि जाए एक बोझ चरी काट लावे। हमरे कुटिया में खाली पाँच चेला हैं बस। हाँ, हाँ, तो पाँच चेला बहुत है। हाँ, वह का। एक जने से कह दिया चरी काट लावे, एक जने से कह दिया घास काट लावे। एक जने कह दिया जाए भुट्टा नकुल के भूजे। हाँ, हाँ। वाह। ओए। केहू से कह दिया गाय के पानी पियावे। हाँ, सही है। सही है। ए भैया। हाँ। तो बाबा कहेन, कबीर साहब, ई बतावा, हाँ? तुम्हारा दिमाग खराब है? अरे, ई बतावा, ई मरी गाय दूध दे? कबीर साहब कहेन, बाबा, हाँ? ई बतावा, जब मरी गाय दूध ना दे, हाँ। तो का मरे पे तुहार गुरु पिंडा ले? हाँ, पिंडा नहीं, अंडा। तुहार राजा बाबा मरि गए, हाँ। उनका लइ जात पिंडा दिए भरत कुंड। वाह। गया बनारस करावे जात है। सही है, सही है। कोई मरे पे पिंडा पई है? हाँ, हाँ, हाँ। कभी नहीं हो सकता है। ना, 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 ना। कबीर साहब इसी को उत्तर दिया है, जवन कुछ करे क होए जिंदे के पूजा करा। सही है, सही है। मरे के पूजा ना करा। पंचो खतम होइगा कबीरा के दस।